बलम धोखेबाज मोरे कहवा ना माने, बलम धोखेबाज मोरे कहवा ना माने। सासू जी के माने, ससुर जी के माने, सासू जी के माने, ससुर जी के माने। मैं एमए बीए पास मेरा कहवा ना माने, मैं एमए बीए पास मोरे कहवा ना माने। बलम धोखेबाज मोरे कहवा ना माने, बलम धोखेबाज मोरे कहवा ना माने। मैं हो गई बर्बाद मोरे कहवा ना माने, मैं हो गई बर्बाद मोरे कहवा ना माने, मैं हो गई बर्बाद मोरे कहवा ना माने। बलम धोखेबाज मोरे कहवा ना माने, बलम धोखेबाज मोरे कहवा ना माने। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, हई देखो हरियन दनी आओ। अरे रुका हो बड़की जिज्जी। अरे का भइल हो दखिनाही, एक तो वैसे अबेर होत है, ऊपर से तू कहा थी कि रुको। अरे बड़की जिज्जी एकदम ना रुको, चलो हाले ले चलो, ई दखिनाही हो, झूठो में नखरा लगाए रहा थी हमेशा। 12 घंटा में तो घर ही में से निकली थी, अब रहियो मटकत पटकत चले थी। बड़की जिज्जी तनी घूम के लखबू तो, अरे बाप हो रे बाप, अरे मोरे मैया हो मैया, ऐसन अचंभव हम जिंदगी में पहली बार देखे हन। कौन अचंभव भइल बा रे? अरे बड़की जिज्जी, झूरा तरबुजवा लगा है पूरा पेड़वा पे, एकदम पाकल पाकल। हाँ तो रे दखिनहिया, हाय रे मोरी मैया रे मैया। अरे बड़की जिज्जी, यस तरबूज तो हम जिंदगी में पहली बार देखी थई। बहिनी, जिंदगी में पहली बार तो हमहू देखत हई यस तरबूज। देखा तू बहिनी, जैसे यहाँ में लदा है झूरे एकदम। खेत में तो तरबूज फरत देखे रहन बहुते, लेकिन पेड़ पे फरल आज पहली बार देखे हन। उहे तो रे ललकी, इतना बड़ा तरबूज के पेड़ के बैठाइस है? बड़की जिज्जी, हमें तो लागत है अपने जामा है। नाही ललका जिज्जी, केहू न केहू क हाथ तो जरूर बा एमहे। बिना एकर देखभाल करे इतना बढ़िया तरबूज नाई फरी। हाँ दखिनहिया, तो बतिया सही कहत है, लेकिन ई सोचे वाला बात है कि जंगलवा में तरबूज के पेड़ के बैठाइस राई। अरे बड़की जिज्जी, जेकर होई तेकर होई, अपने सबसे का है। चलो जहाँ चलत रही तहाँ चला जाए, घसिया छोल के ले आवा जाए। ई दखिनाही चक्कर में परबू तो हमेशा अड़ंग में परत रही और एक्को मुट्ठी घसियो नहीं मिली। अच्छा हे ललका जिज्जी, ज्यादा बने ना जानियो, तोहर पतिन के हम पेड़वा देखा कौन बड़ी गड़बड़ कइ दिए हन। जब्बे हो तब्बे तू बड़की जिज्जी के हमरे खिलाफ भड़कावत रहत हियो। जेठान हो, जेठानी तरह रहो, सास ना बने के कोशिश करो ललका जिज्जी। हाँ नहीं तो हरदम हरदम हमें बोले करत हियो। अरे तू बोले वाला करम में करत हो तो ना बोली तुहके? कौन लाठी मार दिया तुहके? कौन लाठी मार दिहन? यह तरबूजो तो दिखाई दिया है, हाँ ना? ना देखे हो तू, अखिया बंद कर ली हो तू। हमहू बड़की जिज्जी देख लिए होई। देखा थी बड़की जिज्जी, देखा थी कैसे बात जाती है यहीं। अरे बहिनी झगड़ा ना करो, हम तो कुछ और सोची था, तोहरे पछा अलगे बात ही झगड़ा करे। बहिनी हम तरबूजन के पीछे परेशान है, ऐ दोनों जनी झगड़ा करे लागिन। आखिर इतना तरबूज फरा कैसे? गजब लागत बा देखे में बहिनी। अरे ये ललका दखिनहा, ई जानो जंगली तरबूज हुए। अब तू बड़की जिज्जी तोहार बात और अलबेली रहत है। कौन जंगली तरबूज होत है? के जाने बहिनी कौआ वो हग दिए हो जाम गया। देखो बहिनी है इनके लीला, का जानी कहिए से कौआ तरबूज खाए लाग है। माने बहिनी कौनो चिरई चुरंगन खाए होई लाग तरबूजवा, लाए के बियवा ही गिरा दिए होई, तबे तो जामा है तरबूजवा। अच्छा बड़की जिज्जी जामा होई जैसे जामा होई तैसे, हमसे तोहसे कौन मतलब है? चला घसिया छोल के ले आवा जा। रही जा तू ललका बहिनी, मार घसिए घसिए किए हियो। चला एक एक तरबूज खाए खाए देखा जाए, मीठ उठ बाय कि नाई। देखो भुइयां में अपने गिरा बा पाकी पाके, तूरे जरूरते नाई है। हे बड़की जिज्जी, चलो खो तो चलो, नहीं तो हम अपने जब छोले लाइबे, तोहरे पतिन के आंगन परब नाई हम। रुकी नहीं जा तू बहिनी 5 मिनट, कितना देर लागी तरबूजवा खाए। चलो हमार बड़की जिज्जी, हम तू खावा जाए ना जाए खो तो जाए, जाए छोले घास। हाँ दखिनहा, हाँ हाँ, तू तो चाहबे करा तू कि तू ही अकेले खाओ, हम ना पाई खाए के। देखियो बड़की जिज्जी, देखियो, अभी तक कहत रहे हम खावे नहीं करब, जाई था घास छोले। हम कहन कि अपने सब चली खाए, तो कहा कि तू तो चाहबे करा तू कि हम ना खाई। लागा हमरे पियास है, वही मारे कही था, नहीं तो नाई कही बड़की जिज्जी। अच्छा चला बहिनी, टोकरी ओकरी धई देवा जा, बैठ के तरबूज खा लेवा जा, तो वही लागे चावा जा घास उस छोले। आहि रे मोरे मैया, गजब के तरबूजवा लटकल बा। बहिनी, लागत है हमरा ही तीनों जनी देखे हन पहिले पहिले। हाँ बड़की दीदी सही कहा थी, अबहिन यह गाँव के कौनो मनन के नजर नाई पड़ा है, अगर पड़ा होते तो सब जनी तूरी लइए होता। हे ललका दखिनहा, यह पेड़ के बारे में केहू को पता नाई चले के चाही, एकदम ई बात लीक ना होए पावे। नहीं बड़की जीजी, हम तो बिल्कुलो नाई बताइब केहू से, ये नहीं चाहे बताए दे। अरे हाँ, हम तो बहुते टहन सबके बताए देब, तू ही खाली समझदार हियो। चला बहिनी, झगड़ा ना करत जा, केहू से बतइबो न करो, हमरे अपने ही तीनों जनी जान के रहि जावा जाई। रोज आवा जाई, यही में से तरबूज तूर तूर खावा जाई। हाँ बड़की जिज्जी, रोज आवा जाई, पहले तरबूज बैठ के खावा जाई, फिर वही लागे घास उस काटा जाई। अरे बड़की जिज्जी, तो लॉटरी लग गइल बा हमरे सबके लॉटरी। बहिनी पहले देखिए का तू खाए बाए के मीठ उठ बाए कि नाई। आहा, अरे ललकी दखिनहिया बहुत मीठ है बा। हाँ बड़की जिज्जी, इतना मीठ तरबूज तो खेतवा में की नाई रहत है। हो बहिनी, तरबूज बहुत मजा आ रहा है, तब्बे नाई मीठ रहत। ई देखो पेड़े में फरा है, तब्बे मीठ बा इतना। हाँ जिज्जी, खा लो खूब अघाई के, तब वही लागे घास काटा जाए। आज तो जिज्जी अपने सबके लॉटरी लग गइल है, रोजे आवा जी तरबूज खावा जाई। और का बहिनी, अब रोजे आवा जी, रोजे खावा जाई। जान तू बहिनी, बहुत मजा आवत तरबूजवा खाए में। खीरा में मजा ना ककरी में मजा, नाही मजा खरबूजा में। खीरा में मजा ना ककरी में मजा, नाही मजा खरबूजा में। खीरा में मजा ना ककरी में मजा, नाही मजा खरबूजा में। आवा हो बहिनी, तुहू सबे खाएला, बड़ा मजा तरबूजा में। आवा हो बहिनी, तू सब खाएला, बड़ा मजा तरबूजा में। कौन हमरे पेड़े में से तरबूज तूरिस रे? अब कैसे खाबे हम? अरे मोरे मैया, अरे बड़की जिज्जी भागो। अरे बड़की जिज्जी भूत, भागो बड़की जिज्जी भूत। अरे मोरे मैया रे, अरे भागो दखिनाई भागो, हमें जा दियो। अरे माई, अरे दादा हो, ललका जिज्जी हमका गिरा दी दादा। अरे बप्पा हो, अरे दादा हो, अरे रुकी रहो रे ललकी दखिनाई, हमहू के लिया चलो रे। अरे बप्पा रे, यही पेड़वा पे भूत रहत है। अरे माई रे माई, अरे दादा हो दादा, आज के बाद कहियो नहीं आइबे हरी। ए मोरा ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, हमहू के भगा ले चलो, या हमहू के लिया चलो रे, अरे राम हो। अरे दादा रो दादा, भागो यहाँ से भागो, अब यहाँ पे तरीका बोना आ जाए।